कहाँ गए हो उपधिया भैया? ए उपधिया, कहाँ गए नी? ये सब के देखा कि यार दुबे हन का जना? रुको जरा। हाँ, दुबे भैया हैं। काहे, का भा? बुलावत हन तोहे। अरे कुछ काम होए, बुलावत होइहैं, उनसे बोल देना। हाँ। हम बाथरूम में बाटी, हम जाते ही बाथरूम में। हाँ। बोल दे कहीं बाथरूम गए। का बा दुबे भैया? अरे ऊपर टंकी चढ़ावे के बा, कहाँ गए नी? अरे वो तो बाथरूम में हैं। अच्छा निकल के दे, आवे रचे ऊपर। ठीक बा, बोल देइत है। का हो, गए दुबे? हाँ गएन, जा देख लेना का बुलावत हैं। अरे छोटकू राजू, उनका कुछ काम धंधा ना है, ले जाई फोकट परेशान करी। और जब तोहे काम लागे तब? हमें काम ना लागे, लागे तो हम देख लेब। तब फिर ठीक बा, अपन समझे रहे। हाँ। का हो, बाथरूम से निकले कि ना भैया? का हो, फिर आई हैं का? हाँ, बुलावत हैं। का भाई? उनसे कह दे, नहाई गए, नहाई। अच्छा, ठीक बा। हाँ, बोल दे, नहाई गए। अरे भैया, नहाए चला गए, अबहिन तक रहन, बस अबहिन तुरंते गए हैं नहाए। बड़ा समस्या बा भैया, जौन बा, ठीक बा, थोड़ा टाइम बाद हम आवत है यहाँ। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। गएन? हाँ, गएन। रच के देख ले, वो तो कुछ काम रहे, आखिर परेशान होत हन, हरदम हरदम आवत हन। अरे कुछ काम ना है, इनका सब नाटक हम जानी थे अच्छे से। करिए अपन, देखिए जौन है, पटीदार हैं, जनती ना है, छोड़ा। चलो, ठीक बा। पटीदार। का हो भैया, निकले कि ना है भाई, जौन बा है? टंकिया उकिया बैठे आज कि ना बैठे? हाँ? अरे भैया, अबहिन रहन, ये बस तुरंते नीचे जात हन, 1 सेकंड लेट भया बस खाली। हे भगवान, क्या जुल्म है। बतावा, हम कब के दौड़त है, ये कतौ बाथरूम जात हन, कतौ नहात हन, जौन बा, अब की नीचे चला गए। ठीक बा, अच्छा, घबराए जिन, आव, जौन पड़ोसी बना है ना, तोहरा जरूरत पड़े तब हम बताउब, जौन मैं करब नहीं के बहाना बहाना मारे हन, नीचे भगा हन। आवा, जब तोहरा जरूरत पड़े तब हम बताउब, घबराए जिन, घुसुरा इनके। रुको जरा। का हो? बैठे बैठे फोन चलावत है, तोहरे कुछ समझ में आवत है? 3 दिन से कहत है, नल के चौका भा बाटे, पूरा रसोई में पानी पानी भा बाटे, बनवाए नहीं पावत है, ओके? आज खाना पीना कुछ न बने, जब तक नल न सही हो जाए। बैठे बैठे बस खाली मोबाइल चलावत हैं। अबे खाए नहीं, खाए के निकल जइहैं। जा तुरंत ओके पहले सही करावा। ठीक बा, जात ही हम, देखी दुबे महाराज के बोलाई था, अपने कुछ समझ में आवत रहा, चौका चौका कैसे निकले बा, वो नहीं करे रहन पिछली दाईं, रुका जात ही, उन्हीं बोलाइ के लिया आई थे, रहिए। हाँ, जा देखा जल्दी से। अरे दुबे भैया, ए दुबे महाराज। का हो? ए भैया दुबे महाराज, का हो? हमारे यार किचनवा के जौन बेसिनिया बा ना, पाइपिया, उ कुल पनिया यार चोकअप होई, मार किचनवा में कुल गंदा पानी भरी आवत, उल्टा चोकपवा से उल्टा पनिया कुल जौन किचनवा के बा, बेसिनिया बाथरूमवा के ना, कुल ही किचनवा में गन्हात बाटे रे, चलता ओका हमार करवाई देता भैया। चला, अच्छा, चला, हम आवत है, रचे बाथरूम होई के, चला। बाथरूम जाते हैं? हाँ, रचे बाथरूम से आवत है। रच करवाई देता तो जाता बाथरूम यार। अरे यार, बाथरूम लगा बा, तसे तोहे चकपई निकाले की भाई। चला, हम बाथरूम कइके आवत है, चला। अच्छा, ठीक है, हम इंतजार करते ही, आओ बाथरूम। हाँ, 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 चला, चला, आओ, चला। जल्दी आओ। चला, आवत है भाई, चला। मामा नहीं त, अब है तो आज चेकअप हम बराबर बढ़िया निकाली थे, चला। अब है आवत है। का दुबे भैया? होई गया यार, कब से लखत है, आया ना, जौन है, चला जल्दी को करवाई दे हमार कमो। अच्छा, चला रतिया हम दुइ लोटा नहाई के आवत है, जाने? चला तू। अरे महाराज, नहाबा जौन है, कमो करवाई दियो तो हमार। अरे तो नहाई ले, तब आवत है ना दुइ लोटा, तू चला जौन हम आवत है। मामा नहीं तो दौड़, कैसे दौड़ा? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। अरे दुबे महाराज, होई कि भैया नहाई धोई भैया। अरे यार, हमें खाना पीना ना है, सवेरे से आज मिला बाटे, भूखे ही पड़ा है यार। तू तो जौन नौटंकी फाने है भाई, होई गया? रुको जरा। हाँ भैया, यार देखा, तैयार रहे, तोहरा यहाँ जाए बिना जाने। हाँ। कपड़ा उपड़ा पहरे रहे, जौन बा, सब तैयारी बनाए है। का भा? लेकिन ये समस्या ये आई है, मेहरारू की तबीयत खराब है, ओके हॉस्पिटल दिखाई के आवत है, जाने। अरे दुबे महाराज, तोहरे लगे हम तीन दाईं दौड़ दौड़ी आए, एक दाईं कहा था बाथरूम हगई जाता है, एक दाईं कहा था मुतई जाता है, बाथरूम जाता है, अब कहा था दवाई जाता है। अरे हमें बहुत आकाश जान ल ना, बिना हमार के काम चलबे नहीं करे। अब तू आपन चाहे जैसे करा, हमार आज काम ओका करा चल पहले महाराज, दवाई दर्पण बाद में ले लिए। अच्छा, ये बताओ, हाँ? हाँ। आपन काम आपन काम, दूसरे के काम दूसरे के काम देखत है। आपन तोहार अकाज बहुत होता, और वह दिना हम तीन दाईं चार राउंड आवा तोहरे घरे जौन बा, बोलावे बिना टंकी चढ़ावे के रहा, कतौ हगई जात है, कतौ मूतई जात है, कतौ नहाई जात है, हाँ? मनई बोला के टंकी चढ़वावा जौन बा, हमार पैसा बर्बाद भा जौन बा। अब अपने के दाई उतलान है, "भैया दुबे चला, भैया दुबे चला।" हाँ? तोरे बहुत दूसरे काम समझ में ना आवत है। जा जौन बा, टाइम मिले तो हम आउब, जा, अपन देखा। तो मतलब बदला लेते है तू, है? ए, बदला न ले, पड़ोसी है जौन बा है। हमरे आउबे तो हम तोहरे आउब जौन बा है। जा जौन बा है। लेकिन दुबे भैया, चला जाए, हमें बात समझ में आई, हमसे गलती होई, लेकिन यार, देखा, मन करवा, मेरे को हमें खाना नहीं मिले, सबेरे भूखा नहीं बहुत तेज। आज बेलना मराबा, तब तो हम खुशी हो भाई, हम रात के हंसब अपने रूमवा में। मोर भैया, चल, कह देता। है ना? अब आज के बाद से तू जैसे हमसे कहबा, जौने काम बोलबो, हम तुरंत ही आउब, लेकिन हमारा इतना कमवा आज आउबे ना? अरे, तुरंत आई महाराज, आपसे गोड़े गिरते ही हमारा कमवा कह दे। हाँ, तब ऐसे समझ ले, सबके पास मजबूरी आवत है, समझ है ना? वो जबकि हमार पर्सनल काम ना रहा, सबका काम रहा, सोसाइटी के काम रहा, जौन हम दौड़ा रहे जाने। नहीं दुबे भैया, हमार मेहररुआ हमसे कहत रही, "जा दुबे महाराज परेशान है ना, आइन कहीं ना दौड़ दौड़," लेकिन हम ही गलती के, हम ही बहाना कह दे, हमें माफ कर दे। हाँ, तो ये याद रखे, लिख लिया दिमाग में। नहीं, नहीं। ठीक बा? हमसे अब ये गलती न होए, हम बराबर, लेकिन हमार करवा दे महाराज। चलो ठीक बा, करवा देते हैं, लेकिन करवा दे। दिमाग में लिख के रखे हैं यहाँ। नहीं रे, हम अभी भी एकदम आओ, हाँ। तुरंत भाग के आए हमारे पीछे। अरे तुरंत, तुरंत अब आपके साथे एकदम जहाँ जैसे कहबा उसे खड़ा रह भाई, हाँ, करवाई में भूखा मर गया हमारा। चलो ठीक बा, चलो ठीक बा। चला बाबा, जल्दी। महाराज ने हाँ, कोई चिंता रखा, ताकि फिर कब काम में।